संपादक भैया, राम राम, राम जोहार। पहचान्यो? अरे, हम वही तुम्हार पुरनके व्यवहारी बोल रहे हैं। हाँ, जगधर मिसिर पुरवा से, जगधर मिसिर। हाँ, और का हाल चाल है? हमारी तरफ से आपके यहाँ जितने लोग हैं आपके साथे, और जौन है छोट बड़े अमीर गरीब हैं, सबका हमारी तरफ से यथोचित जौन है राम राम पहुँचे, राम जोहार पहुँचे, और जौन है दुआ सलाम पहुँचे, और आशीर्वाद पैलगी पहुँचे, और जौन है वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, और सत श्री अकाल पहुँचे। और बताओ संपादक भैया, हमारे घरेटी में बगल बैठी है ना, हाँ, वो जैसे तुम्हारा नाम ही जैसे कहीं हमका भूल गए का, हाँ, तो घरेटी हमरे हैं, उनके तरफ से आपके यहाँ घरेटिन के साथे जितनी औरतें हैं, गांव जवार सब हैं, सबका हिंदू मुस्लिम, हाँ, जितनी हैं, सबका जौन है, यथोचित जौन है, वो भेंट अकवार पहुँचे और पाँव छुई पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? खेती पाती का हाल चाल है? धान वान वो तुम्हारे गेहूँ बोए गए कि नहीं बोए गए? हाँ, हमरे हियाँ तो अब समझ लियो कि हाँ, अधियाए गए हैं, अधियाए गए हैं, मनई जुटा है, जुटा है मनई, जे जस जौन है, हाँ, वह किहे है, उके मतलब उपलेवा किहे रहा, पानी लगाए रहा। अब हाँ, तो अगर जोता खेत है भैया, तब तो कम से कम, हाँ, 15-20 दिन लाग जात भैया। शायद काहे से, हाँ, घाम कम, मतलब, वो हो, अब जाड़े के दिन आए के बाद मौसम बदल गवा है, गर्मी तो होत नहीं है। हाँ, तो जौन है बाह होए भैया लाग जात है, 15-20 दिन लाग जात है। अब अगर मुड़फोरे है, बिना जोते वाला है, हाँ, तो वहू तो भैया 10-12 दिन लाग जात है भैया। हाँ, अब मनई जुटा है, मनई जुटा है, ये शायद भैया मनई गेहूँ बावे में जुटा है, आलू बावा जा रहा है, गेहूँ बावा जा रहा है, लोग चना बोए रहे हैं, अलहरी बोए रहे हैं, सरसों बोए दीन है, बहुत लोग बोए दीन है, जाम आई है भैया। हाँ, बहुत लोग गेहूँ जौन पानी लगावे वाला होइ गवा है, सरसों पानी लगावे वाला होइ गवा है, आलू पानी लगावे वाला होइ गवा है, जौन अगहार लाग गए हैं, वो सब, हाँ, वो सब में भैया जौन है, उनमा पानी लगावे वाला होइ गवा है। हाँ, आज महीना, महीना भर के होइ गए, 20-20 दिन के होइ गए भैया। हाँ, वो लोग, सब लोग पानी लगा रहे हैं जी के। अब भाई, हाँ, अब भाई जौन है, लेट है थोड़ा। अब है जो हमका जहाँ पर धीरे धीरे, जैसे हमेशा हुआ थे, 15 दिसंबर तक का हो पाई धीरे धीरे भैया। हाँ, हर बार यू जौन है, हाँ, जौन है 15 नवंबर से शुरू हो जात है, 20 नवंबर से, यू फिर 15 दिसंबर तक का। अब 15 दिसंबर तक का समय हो भैया जौन है, हाँ, हम लोग बतावत हैं कि ठीक होत है। और इके बाद अगर कहूँ भैया अब देर हो जात है, 15 दिसंबर के बाद जौन गेहूँ बावा जात है, वो आखिर में भैया लोग बतावत है, झिरियाइन जात है, और वहाँ वो जब झौंका चलत है, वहाँ हौंका चलत है, वही हौंका मैया जौन है, वो जौन है, लोग हो जात है, वहाँ बड़ा नुकसान हो जात है। और यही लिए ये समय माना गवा है। हम तो आपका पिछली बार बतावा है ना कि 13 कातिक 3 अषाढ़, 13 कातिक 3 अषाढ़ होत भैया, लेकिन बड़ा जाड़ हो रहा है भैया, बड़ा जाड़ हो गवा है। अब जाड़ तो होबे करी भाई। अब बताओ कि जौन है यो अगहन, हाँ, अगहन आए, उसके बाद पूस लग जाइए, हाँ, और अगहन पूस भैया, अब तो जाड़ होबे करी भैया, जहाँ का आया घाम अफरो अफरो लपेटे बैठे हैं। अब बुढ़ापे में भैया, ठंड तो लगता है। अब पिछली बार बतावा रहा है, जाड़ जौन है बुढ़वन के लिए काले होत भैया। हाँ, जाड़ हो रहा है, ठंड हो रही है, और जौन है किसान अपना खेती में जुटा है, हाँ, किसान अपनी खेती में जुटा है, और राजनीति वाले जौन नेता हैं, वो अपनी किसानी में जुटे हैं। हाँ, सब आदमी अपने अपने जौन है किसानी में व्यस्त है भैया। हाँ, किसान खेते में व्यस्त है, तो नेता लोग जौन है नेतागिरी में व्यस्त हैं। हाँ, अरे, काल पंचायती में गए रहे, बड़ा हल्ला मचा रहा, प्रधान रहे, सरपंच रहे, हाँ, सरपंच काका रहे, और जौन है झिंगुरी रहे, हाँ, झिंगुरी रहे, हाँ, रचकला रही, हाँ, भैया बहुत लोग रहे, बहुत लोग रहे भाई, प्रधान मोहरे रहा, तो जौन है सब लोग रहे, हुआँ पे बातचीत हो रही, हुआँ गए भैया, तो हुआँ मेर मेर की बात है। हाँ, ये शायद तो भैया बताओ ना सब लोग कि हाँ, देश में ही आज शायद ये भैया एक नवा शुरू हो गया, समय बदला है भैया, समय समय के बात होत है भैया, जौन कहावत कही गए है भैया, समय बदलत देर नहीं लागत है। और समय जो लोग कहत हैं जौन है, हाँ, बदलत जरूर है। एक समय भैया बतावत हुए, पंचायती में सब लोग रहे, हाँ, सब लोग बतावत रहे भैया, एक समय वो रहा जब ये देश महिया जौन है मुगल लोग शासन करत रहे भैया, हैं? और शासन किहिन, और जैसे जौन है अपने उमा जौन शासन अपने ढंग से किहिन, वो काया है, राम मंदिर वाला जौन जन्मभूमि वाला विवाद चलते रहा, ये कहे, हाँ, फैसला भवा है। अरे, अब जौन है, वो कहे, राम जन्मभूमि जौन है, उनके फैसला हो गवा है, वो मंदिरों बन गवा है, बिल्कुल देश दुनिया में, हाँ। लेकिन अब उही के साथे साथे अब भैया बहुते शुरू हो गवा है, और यह बात तो सही है भाई। देखो, जौन सही बात है, उनका सबका माने चाहिए। और जौन चीज जौन है माने वाली हुए, उका अगर आदमी नहीं माने तो वो फिर पढ़ा लिखा आदमी नहीं है। देखो अपने अपने भैया जब, हाँ, हनक आवत है सरकार में, आदमी आवत है, सत्ता में आवत है तो अपने अनुसार काम करते हैं। और इका देश दुनिया नहीं, इका हर आदमी जानत है, इतिहास कहत है भैया, हाँ, कि जब मुगल काल रहा तो मुगल काल में हियाँ जौन है तमाम जौन है उन्होंने जौन है वो अपने अनुसार जौन है काम कीन। हाँ, तमाम ऐसे स्थान हैं, धार्मिक स्थान ऐसे हैं जो तोड़े फोड़े गए। का आज और हमरे हियाँ वाले जैसे मुस्लिम लोग हैं वैसे वही लोग नहीं रहे भैया, वे बड़े क्रूर रहे, वे बड़े क्रूर रहे, वे जानबूझ के गलती किहिन, जानबूझ के। हाँ, अरे अब तो बताओ सब, देखो हुआँ संभल भैया हंगामा होइन गवा है, वो तो पिछली बार सब लोग बतावत रहे। हाँ भाई बताओ, हुआँ झूठ, हाँ हुआँ झूठ, हाँ भाई मामला चल रहा है, जांच चल रही है। और बतावत हैं कि हाँ हुआँ के जौन सांसद हैं उन्हों का, हाँ उन्हों होइ गवा है, का है भैया। और जौन है हुआँ पे हियाँ बतावत कि अबहीं मामला सब राजनीतिक डोटी सेंकी जा रही है भैया, बताओ लोग। हाँ, अबहीं बतावत हैं जौन अखिलेश भैया, हाँ, जब रोक लाग है जिला प्रशासन से, रोक लाग है कि फला तारीख तक का, 10 तारीख तक का को हियाँ ना आयो, तो हुआँ जा रहे हो तो तू जानबूझ के वहाँ आए भाई कि हाँ लियो हम, तो राजनीति भैया शुरू है, और जहाँ राजनीति शुरू है तहाँ बड़ा मुश्किल भैया। लेकिन ये राजनीति के बिच्चा में एक राजनीति जौन नई आइ गए भैया, अब जौन है जहाँ देखो तहाँ भैया जौनपुर मा शुरू होइ गवा, फतेहपुर मा होइ रहा है, और अजमेर शरीफ के लेके होइ रहा है, का भैया, अब जौन है यू बहुत खोजो ठीक नहीं है, बहुत, हाँ भैया, इका बहुत जौन है, हाँ, बहुत नीचे बिथा होइ जाई भैया, हाँ, बिथा होइ जाई। अब जौन मुगल काल में होइ गवा, गलती तो भब्बे भई भैया, गलती तो भब्बे भई हैं। अब मुगल काल में हियाँ जौन है मंदिर तो जौन है तोड़ के मस्जिद बना दीन गई हैं। अब यो हिंदू, मतलब जौन है मान लो आवा है, काल आवा है, तो इहमा जौन है, जौन जरूरी हुए वह कीन जाए भैया, सइगर न कीन जाए, काहे से रहा के सबका हिये है। और यू जौन है सइगर वह किहे से ठीको नहीं है भैया। हाँ, हाँ, अब जौन है, अब जौन होइ गवा, तौन होइ गवा है, जौन मुख्य मुख्य बातें हैं, जहाँ भाई अब तो बताओ तो जौनपुर वाला मामला, वो अटाला देवी जौन मस्जिद है ना, बताओ तो वो पहले अटाला देवी के मंदिर रहा, हुआँ पूजा पाठ होत रहा। हाँ, अब नवा मामला भवा, नवा नवा लोग बतावत हैं, नवा मामला भवा है। हाँ भाई, अब मैं जौन है, पर ये बतावत हैं कि एक हुआँ पहिया जौन है, वो अटाला मस्जिद जौन रही है, उनका लेके जौन है, हुआँ के लोग जौन है, कोनो मुकदमा दायर के दीन रहे। हाँ, जिला कोर्ट पहिया, जिला कोर्ट में जौन दाखिल किहिन रहा, अगस्त माह कब आए, अब वही मा जौन है, वह मंजूर होइ गया है। और वही के बाद जब जौन जिला कोर्ट ओका मंजूर कर लिहिस रहा है, वही के खिलाफ जौन है, हम जौन मुस्लिम भाई पक्ष हैं, ई लोग जौन है, हुआँ हाई कोर्ट, हाँ, पहुँच गए हैं, बताओ, इलाहाबाद हाई कोर्ट पहुँच गए हैं। अब एक नवा विवाद हुआँ शुरू होइ गवा भैया। हाँ, फतेहपुर और संभल और सब, अब भैया जहाँ देखो तहाँ यह शुरू है। अरे हम हुआँ गए रहे, सब लोग बात करत रहे और सब लोग कहत हैं समय की बात है, समय की बात है कि वही समय में हियाँ मुगल जौन रहे, हेर हेर के मंदिर जौन गिराइन और मस्जिद बनवाइन। आज जौन है दौर हमका जहाँ पर शुरू होइ जाई फिर से कि हेर हेर के जहाँ जहाँ पर जौन है मंदिरन पर मस्जिद बनाई गए है, उनके उनके जौन है। अब लेकिन इनका का होई भैया, इनका अब राजनीति वाले जाने भैया, हम तुम का कह सकी थे? हाँ, हम तुम तो जौन है, और एक बात बताई हम, इनका जौन खामियाजा होत है, राजनीति तो जौन है, वो रसगुल्ला खात हैं पार्टी वाले नेता लोग, और झेली थे हम बच्चे भैया, हियाँ पे हियाँ, इका था भैया, जानत हो ना, हियाँ झारे के परत जनता के हियाँ, झारे के परत जनता के हियाँ। अब जौन अगल बगल लोग रहत रहे उनसे, हाँ, बोलो चाल तक कर, हाँ, बड़ी दिक्कत होए लागे। और यूं ना होए चाहिए भैया, यूं ना होए चाहिए। समय के बदलाव है भैया। और बताओ, का हाल चाल है, राजनीति का हाल चाल है? सुना हुए, का नाम है, शिंदे भाई नहीं भए ना मुख्यमंत्री? मारे उचके उचके घूमत रहे, मारे उचके उचके घूमत रहे शिंदे भाई। हाँ, कि हम मुख्यमंत्री हैं, ना मुख्यमंत्री रहिन है, यू है, वो है। हाँ, लेकिन समय के नहीं जानत हैं भैया, समय के नहीं जानत हैं कि या भाजपा आए, या भाजपा आए, या ये सबका समय याद दिवा जात है। समय तो याद दिवा दी, जौन है बाला साहब ठाकरे के लड़का कहिया भैया। हाँ, आज बताओ, उनका अतना जौन हुआ होइ गवा है, हाँ, कि अपने चलते न अपने घमंड में जौन है, आज जौन है उनका पार्टी चलावे के लिए वे पार्टिन के सहारा लिए पड़ रहा है, जिनके खिलाफ बालाजी हमेशा रहे भैया, हाँ। तो समय के बात है भैया। बताओ शिंदे बाई, हाँ, शिंदे बाई हुआ है, का बतावत हैं कि हुआ, पहले तो नखरा वखरा भरे रहे, बताओ तो वहाँ अपने गाँव चले गए हैं, जहाँ टेलीफोने नहीं लागत है, का है, का है, फिर हुआँ से नाटक भवा, फिर आखिर में, हाँ, खैर, अब तो लोग बतावत रहे, लोग बतावत रहे कि उन्हों वो शपथ लीन है भैया, हाँ, वो दिवंगत जौन फडणवीस नहीं रहे भैया, जौन पहले मुख्यमंत्री रहे, हाँ, वो जौन है भैया, वही फिर से भए हैं। हाँ, हुआँ बड़े लोकप्रिय नेता हैं भाई, बहुत लोकप्रिय नेता हैं। और जौन है शिंदे और देवेंद्र फडणवीस जौन है मिलके जौन है ये ऐतिहासिक जीतो दिवाइन है भैया। हाँ, यह बात तो मनइन वाली है भैया। हाँ, खैर सब भाई जौन है मोदी साहब, अमित शाह साहब, इनका सबके हाँ लगा दीन बुद्धि भैया। हाँ, सरकार बन गए है, सरकार बन के लोग बतावत रहे, परसों आए, कब आए, बतावत हैं कि वो शपथ ग्रहण होइ गवा है। हाँ, हाँ, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री भए हैं और जौन है ये का नाम है शिंदे भैया, शिंदे भैया और वे जौन है अजीत, हाँ, अजीत नाम है ना, अजीत पवार, हाँ, अजीत पवार दो जने उप मुख्यमंत्री होइ गए हैं। हाँ, लेकिन भैया राजनीति छुरी है, राजनीति छुरी है। कांग्रेस का जान बचाऊ भारू है, कांग्रेस का सफाई दियत भारू है। अब सब मामला खुद रहे हैं, बताओ का है, डीएनए तक का बात आए गए है कि डीएनए तक का बात आए गए, डीएनए जांच कराई जाए। और यो है, वो है भैया, अब तो राजनीति भाई, अब तो हाँ, सबके बहुत बड़ी घेराबंदी हो रही भैया। हाँ, सब लोग एक दिन कहत रहे कि जौन है, वो राहुल गांधी हियाँ रहे वाले आबे न करें, वो हिंदुस्तानी आबे न करें, वो वहाँ ब्रिटेन के आए। अरे हम कहा भैया सब लोग शांत रहो, अतना जौन दिल्ली हुआँ हुवत उतने हुए दियो, जौन संसद में हुवत उका हुए दियो भैया। हियाँ संसद न बनाओ, हमार पंचन के जौन आपसी वो बना है, उका बना रहा दियो भैया। नहीं रात बिरात कोनो दुख मुसीबत परी घोराए पिया, हाँ, जैसे पहले होत रहा, पूरा गाँव इकट्ठा हो जात रहा। हम कहा भैया उका बना रहा दियो सब लोग। हाँ, लेकिन को मनैया है भैया, राजनीति हम बतावन है ना कि राजनीति चाहे जहाँ का हुए भैया, राजनीति बड़ी खराब होत है, राजनीति आए। और जौन है, आज जौन है देश में हियाँ बताओ, हमें हुआँ बांग्लादेश में हियाँ बताओ, सब हिंदुए में, वहाँ बताओ कि हिंदुओं को बताओ, बेगुनाह मार रहे हैं। जब साथे हुआँ रहत हैं, जैसे हमरे हियाँ मुसलमान रहत है, वैसे हुआँ जौन हिंदू रहत है, अरे सब जने मिलजुल के रहे। अरे हुआँ बताओ, बड़ी मार काट मचाए हैं, बहुत मार काट मचाए हैं मेहरबन के सब। हाँ, बड़ा वाह रहा भैया, बड़ा हमका जने हुआँ वही पंचायतवा में वीडियो दिखावत हैं मोर भैया, और उतन के साथे बड़ा, हाँ, बड़ा सलूक है रहा हुआँ। हाँ, बांग्लादेश में हियाँ भाई बहुत समय के बात है भैया कि आज जौन है, हाँ, जौन है, हाँ, सब समय पलटा है, सरकार पलटी है, हुआँ भैया अब तक कुछ नहीं रहा, लेकिन अब हुआँ सब कुछ हो गवा है, हिंदुअन का हुआँ रहा मुश्किल हो गवा है। हाँ, अब सोचो अगर जौन काम बांग्लादेश में हो रहा है, वह काम हिंदुस्तान में शुरू हो जाए तो का हो जाई भैया? यो का हो जाई, हमें कुछ समझे में नहीं आ रहा है कि दुनिया कहाँ जा रही है। और ये जौन है खास तौर से जौन है, हाँ, स्थिति बड़ी खराब हो रही है। कोई जौन है 1900 का कहा, वो 2050 तक का ख्वाब देख रहा है, कोई ख्वाब देख रहा है, कोई विश्व, मतलब जौन है विश्व गुरु बने जा रहा है, तो कोई हुआँ आईएसआई जौन है अपन, हाँ, दुनिया भर के सब भैया हो रहा है, इस्लामिक हो रहा है। लोग सब बतावत रहे, बड़ा दुख भवा भैया, बड़ा दुख भवा कि जौन बांग्लादेश में रहा, वो ठीक नहीं हो रहा है, जौन आपके कलकत्ता में हो रहा है भैया, वह ठीक नहीं हो रहा है भैया। चाहे हिंदू हो, चाहे मुसलमान हो, उसका जौन है, हाँ, उनका जौन है सरकार के काम हो तो रक्षा करे, लेकिन को कहे भाई, यहाँ तो राजनीति हो रही है, यहाँ तो राजनीति हो रही है। हाँ, अब तो बिना वजह लड़े तो शांत चल गई बूढ़ा। हाँ, बताओ, बैठे बैठे राजनीति हुआँ हो रही है, वो हिंदू कर रहे हैं, वो मुसलमान कर रहे हैं, और जनता कुछ नहीं कर रही है। और यहाँ जौन है फंसी जनता जा रही है, जान भारू है भैया, जान भारू है, हैं? राजनीति हो रही है। हैं? अतना उग्रवाद पैदा कीन जा रहा है, अतना वो माहौल गरम कर दीन जा रहा है कि हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, सब पता नहीं का हो रहा है देश में, हमें कुछ समझे में नहीं आ रहा है। मणिपुर में वैसी आग लाग है भैया, जहाँ जहाँ देखो तहाँ यो सो हो रहा है, यो सब राजनीति खातिर हो रहा है। लेकिन इनका को समझावे, को कहे, को कहे वाला नहीं है। समय समय के बात होत है, ये शायद समय पलटी है, अब वो समय वाली राजनीति हो रही है। अब यह समय वाली राजनीति जौन है, हमका तुमका लेके कहाँ पहुँचाई, हमें तुम्हें लड़कन बच्चन के भविष्य कैसा के होई, इका कुछ कहा नहीं जा सकत भैया। एक जौन है मुगल काल हम लोग देखा नहीं है, लेकिन यो काल हम लोग देख रहे हैं, आय? और जौन है, हाँ, का कहा जाए, का कहा जाए भैया, राजनीति बड़ी गड़बड़ है, लेकिन ये राजनीति से ये देश चल रहा है, राजनीति में सब कुछ हो रहा है। और बताओ, का हाल चाल है तुम्हरे यहाँ? उनके राम टहल बिटिया शादी, मतलब, होइ गई ना? हाँ, हमरे हियाँ जौन है, उनके का नाम है, किशोरे है, तुम्हें गौतम, हाँ, किशोरे गौतम भैया के यहाँ जौन है, वो बिटिया की शादी रही हमरे बगल में हियाँ। हाँ, निपट गए बेचारे, हाँ, निपट गए। लेकिन अब तो मोटरसाइकिल के रिवाजे होइ गवा है, मोटरसाइकिल बिना तो, हाँ, चाहे छोट जात होए, चाहे बड़ी जात होए, हाँ, हाँ, अब तो जौन वो डेरा डाल के रहत है ना, तो, हाँ, उनहू से मोटरसाइकिल में शादी में दिए लाग भैया। अब कोनो वैल्यू ही नहीं रह गए है। जिके पास भगवान दिए सब कुछ है, जिके पास नहीं दिए भैया, उसके मरन गए। लाख लाख रुपया गाड़ी है भैया, अब तो गाड़ी के आम रिवाज हो गवा है। हाँ, हाँ, हाँ। अब समय है भैया, योग समय है, एक समय है भैया। लड़की वाला बिल्कुल वो बना है, असहाय बना है भैया। हाँ, जौन जौन मांगो तौन देख पड़ी, मालूम हुआ तो तुम्हरे लड़का के सब कुछ वो है, और हमें भैया कुछ है ही नहीं है। समय की बात है भैया। और जौन है, और बताओ का हालचाल है? हमरे हियाँ सब ठीक है, हमरे हियाँ ठीक है। और जौन है उनके का नाम है, किशोरी, वही, राम किशोर के और उनके पलटन के, हाँ, काल मार भवा है, काल मार भवा है। और जौन है, वो कुछ वही मुहारे दुहारे मामला रहा, वही लेके दोनों पार्टी अपना, हाँ, कटा फाया जात आदमी भैया, देहात के आदमी बंद हुआ था ना, देहात बड़ा गड़बड़ होइ गवा भैया। देहात में आदमी जौन है, अपने दुख से नहीं परेशान है, जौन पड़ोसी के सुख से परेशान है। वो आपन सारा समय जौन दिमाग का है भैया, कोनो रोजी रोजगार या अपने लड़कन बच्चन के भविष्य में नहीं खर्च करते। वो सारा दिमाग लगावत है कि का कइ रही, जौन हमारी पड़ोसी हैं, जौन बहुत बढ़ रहे हैं, इनके नाश हो जाए। और वही बेचारा वो समय पलटा है भैया, समय समय के बात है भैया, समय समय के बात है भैया। और जौन है, और हम कहे थे कि समय जौन है, हाँ, लेकिन का करी हम, तुम का करी हो? हाँ, कहाँ है सुकलायन, कहाँ है? है कि नहीं है? जाड़े में ना भेजो, हाँ, जाड़े में यहाँ ना भेजो भैया, हाँ, नहीं अगर कहूँ पकड़ लेई जाड़ा तो बड़ा मुश्किल है भैया, हाँ। और सब ठीक होबे करी। तो हमका जाना पड़ता कि अब टाइम हम आगे कोनो ना बढ़ाई नहीं, तब भाई हम ही गाँव राम सब नाली नाबदान मामला है, पाइप डाल दीन सब, जहाँ जतने जतने रास्ता रहे कच्चे पक्के सब बर्बाद गए हैं भैया। जौन गाँव भैया खंभा भैया जौन लाइट लगवाए हैं भैया, वही लाइटें कुछ जलत हैं, कुछ जलते ही नहीं है भैया। अरे बड़ी समस्या है, गाँव देहात के समस्या समस्या है। अब किसान की समस्या बताओ, किसानों हुआँ हड़ताल किहे, काल या परवा बताओ, हुआँ, हाँ, गाँव लाठी चार्ज, आंसू गैस सब भवा है, शंभू बॉर्डर, कौन बॉर्डर, सब किसान फिर जौन है, हुआँ जौन है, दिल्ली जाए के लिए कूच किहे हैं। और हाँ, वह जैसे पिछली बार भरा है, हाँ, वही जना भूमिका बन रही है। बॉर्डर पर यहाँ सब लोग बताओ जमे हैं, किसानों जुटे हैं। अब ये जाड़े में यहाँ किसानों जोत बोए के खाली भए हैं, तो हाँ, कहीं चलो, ना हो तो दिल्ली में भैया मौज की जाए। अब दिल्ली के लिए है, लेकिन सरकार का नहीं है, हम आवे नहीं देवे, वही बताओ सब। हाँ, तुम्हारे आपस में भिड़ंत चल रही है। आज जानो, आज भिनसारे जौन है, हुआँ 101 आदमी जौन है दिल्ली, जौन वो है किसान, वो दिल्ली कूच करे के लिए जानो। हाँ, आज के प्रोग्राम है। अब देखो सरकार का करत है, आज का हुआ है, जा दिया था सरकार, नहीं दिया था, फिर से लाठी चार्ज, आंसू गैस, तो का हुआ है, देखो का हुआ है। अरे भैया, ये भैया, जो जौन है, जो किसानों के हुआँ के भैया है, यहाँ जिद्दी तो भैया हैं, किसान जिद्दी हैं, बड़े किसान हैं भैया। हम बच्चे नहीं किया तो रहा, 10-15 बीघा खेते में यहाँ मार फूले फूले घूमत हैं। हाँ, वो सब भैया बड़े बड़े किसान हैं, बड़े बड़े किसान हैं, अच्छी अच्छी खेती करते हैं और उनकी मांगें अलग हैं, उनकी आवश्यकताएं अलग हैं। छोटे किसान की मांगें, आवश्यकताएं अलग अलग हैं, लेकिन भैया वो सब एकजुट हैं। हाँ, जब चाहा तब झुका जाते हैं भैया, झुक जाते हैं पिछली बार। हाँ, अरे वो सब पूरा आपन इंजाम लेके साथे चलते हैं। हाँ, राशन पानी महीना 2 महीना के, हाँ, जब तक निपटी तब तक खाब। हाँ, किसान के सोचा छोड़ो। और बताओ, हाँ, सब ठीक ठाक होबे करी। अरे, हमें जो सब्सक्राइब लोग हमें चैनल कर रहे हैं, उनके सबके हम स्वागत कर रहे हैं और आप सबसे निवेदन कर रहे हैं कि भैया हो, आप सब लोग समय निकाल के हमारा वीडियो जरूर देखो। हाँ, और शुरू से अंत तक का देखो, तब तो मजा मिली, नहीं तो ना मिली। और जौन लोग अभी हमें चैनल सब्सक्राइब नहीं किए हुए, अगर थोड़ा बहुत अच्छा लागत हुए, तो हमें चैनल का सब्सक्राइब कर लियो, हमारे परिवार में शामिल हो जाओ। और ये संपादक के नाव गांव की पाती है। गांव का एक साधारण आदमी जो है गंवई, वो जो है संपादक से अपने गांव के हालचाल बताता है। इसका मूल स्वरूप ये है गांव की पार्टी का, जिसमें कि सारे पात्र जो होते हैं काल्पनिक होते हैं, सिर्फ समस्या सही होती है भैया, जो मूल होता है वो सही होता है। हाँ भैया, और यही साथे हम आप सबसे विदा ले रही हैं और अगले अतवार का आपसे फिर मुलाकात होई। तब तक के लिए हमारी तरफ से, जगधर मिश्र की तरफ से, मिश्राइन की तरफ से, सबकी तरफ से आप सबका फिर एक बार राम राम, राम राम, राम जोहार, जय गुरुदेव, जय माँ, जय।